कब तक काम चली? अब जब तक हमरे मेहररुआ का कौनो तरीके का शिनाख्त नाई लागत बा, तब तक तो चलबै करी। तू यका खत्ती काहे बिला जरूरत का लोड लियत बाटी हो चमफुलरा? जैसा अबहीं आमे के सीजन चलत बा, तब टिकुअरा रखावे के बहाने हमार तोहार मेल मुलाकात होइ जावा करत है। ऐसा ही पांड़े जी कम से कम पचासन बगिया लगाए बाटे, हजारन बिगहा मा। कौनो यस फल हइये ना, जौने के बगिया न हुए हमरे। तब हरदम कुछ न कुछ सीजन चला करत है। और ई कुल बगियवा पांड़े जी खाली यही नाते लगाए के राखे हैं कि जौने सीजन सीजन पर कुछ न कुछ रखवारी करे के जरूरत पड़े। अब वका कुल तू समझाओ, बिला जरूरत के मेहरारू के नाव लइके हमरे दिमाग के ऐसी तैसी न कर डारा कराओ। हाँ, सारे कहिया इतना अच्छा खासा मूड के ऐसी तैसी करम लपटियाए जात हो बिला जरूरत के। जब तुहें ई चीज पता है कि मेहरारू के नाव सुनते हमार सारा हिसाब किताब डाउन होइ जात है, तब काहे बिला जरूरत के ओकर नाव ले लेन करत हो? जवन करे आए बाटू तवन करो, और आपन राह देखो। पांड़े जी हर चीज का रास्ता पहले निकाले रहत हैं। तो एकर माने तू हमें काम चलावे खातिर राखे हो कहो पांड़े जी? त मने तू का चाहत रहे कि तुमसे हम बियाह कर लिया? ई नाई संभव है ददाई। हमरे मेहरारू के बारे में तुहें जानकारी नाई है। जैसे वका तनिको भर शंका भय तैसे हमें मार डारी, दरिहा मार डारी, एक मिनट ना छोड़ी उ। तब कुल से फुर्सत पाए जाबो तू। जैसा तोहरे मालिक विदेश रहत बाटे, यह हाल में तोहार सारा खर्चा खुराकी और बाकी जितना गर्ज होत है, कुल निबह जाए, इहै तब ठीक काम है, हैं? आखिर हमें मरुआ डारे तू कुछ पैबो? कुल से फुर्सत पाए जाबो चमफुलरा, यही जौनी मेर चलत है, एका यही मेर चलै दियो। अब तोहार ई बात तो हमें बिल्कुल नाई समझ में आए पांड़े जी। जैसे आज तुहें हम नीक लागित है तो तू हमरे साथे बाटो, काल का हमसे सुन्नर कौनो मेहरारू भेटाई जाए तो फट दे तू ओकर साथ पकड़ लेबो। यह मेर नाई चल पाई पांड़े जी, जौन कहा तौन साफ। बा चमफुलरा, ई तू कवन बतकही शुरू कइ दिहु है हो? मैं तू हमरे करेजे के अंदर बसत ही एकदम गहिरे। तू जिंदा रहत यह जुमा महसे नाई निकरबो, मरे के बादिन बहिरे डंडियाबो। ये कुल बात तू गलती से अपने खोपड़ाई में न लइके आओ। जब तो छोट भरे दिमाग तोहार, और ऊपर से इतनी भारी बात, वहाँ तू सोच डारत हो। यह मेर कब्बो नाई हुई। जब तक गजोधर पांड़े यह धरती पर जिंदा बाटे, तब तक तुहैं मन से अलगटे केहू नाई कर सकत। ना भरोसा हुए तो ई आमे के बगिया पूरा पूर तोहरे नाव कइ दे, आजू यही लागे। सही कहा तो पांड़े जी, जब ना हुए तो चल कर लिख दियो आज बगिया हमें। जब ना हमरे मन में भरोसा रहे, ये कुल शंका उंका हमरे दिमाग में कबो ना आवे। लिख तो हम दियबै करबो, का खातिर तू काहे हालत हो बिला जरूरत के? या तो है चमफुलरा, जैसा हमरे पंडित जी कहे रहे कि सोमवार से लइके शनिचर तक कलम में हाथ न लगायो। जब गलती से कलम छुई लेबो तो तत्काल हार्ट फेल हो जाई, गिरबो मर जाबो। तब जैसे अब जियरा से बढ़ के तो कुछ है ही नहीं है, यही से तू शनिचर तक इंतजार करो। अतवार का चलो कचहरी, पूरा बगिया तोहरे नाव बैनामा न कइ दिहन तो हम संकटा प्रसाद के औलाद नाई। कसम किरिया खाए कहित बार, ई बगिया तोहार हुए, आजू से तोहार हुए। तू एका आजू से आपन माने शुरू कइ दियो। अतवार के दिने कागज पुर्जा पर लिख पढ़ के एकदम तोहरे नाव कइ दियो, दोबारा केहू यह बीच में अइबे नाई करी, ठीक है? ये तोहरे जीव से बढ़िके थोड़ो होइ जाई बगियवा। ठीक बा, अब यस है तो हम अतवार तक अगोर लेइत है, बाकी अतवार तक हम कचहरी तुहे अगोरब, का जाने रहो पांड़े जी। अगोरे अगोरे तुहे कौनो जरूरतिया नाई परी। बाती के हम बहुत पक्का मनई हैं, जवन कह दिहन जान लो तवन होइ गए। अब ई कुल बात यही कह दियो खतम। आखिर जौने कमवा खत्ती हम जीव परतियज के हियाँ तक आयन है, कम से कम दिल से झूठ बोलन होई अपने मेहरारू से, तब उ हियाँ तक आवे के मोहलत दिहिस है। आखिर तब उहौ कमवा कुछ शुरू करबो कि खाली लेने देन चालू रही तोहार? यहाँ पांड़े जी, तू इतना नहीं जान पाते हो। मेहरारू और प्रेमिका में अंतर होत है। प्रेमिका के मेहरारू से ज्यादा नखरा उठावे के पड़त है। यका कुल जब तक नहीं समझ पाइबो, तब तक गज नहीं चली। खाली नखरवा नहीं हो चमफुलरा, जब तू चाहो ना तो तुहैं कन्हवा प उठाए के बगियवा के 150 चक्कर काटी। अब्बे यही लगा रे नखरा के बात करे चली हैं। गजोधर पांड़े गर्ज पर कुछ उठा सकत है, तू नखरा के बात करत हो। एका तो हम खूब नीक के जानी थे पांड़े जी, यमहन हमें कौनो शंका नाहीं बाय। बस यही के मांग है, यही मेर भरोसा राखो, भरोसा के बलबूते हर काम होइ जात है। चलो वह लंग चलो, चलो। ए पांड़े फुफ्फा, हे, सुनो ई। ई सार बहल्ला कहाँ से कबाब में हड्डी बनि के आइ गए हो? का हो रे धुरकुलिया? मने कुछ समय सुकाल तोहरे बिलगात है ससुर नहीं के बाउचट कि जहाँ मन कही तहाँ जाए भाराए परबो तू। हम्मै तोहरे समय सुकाल से कौनो वास्ता नाई है। मनफाला बुआ तुहैं 2 घंटा से हियरत बाटी, वही हम्मै पठाइन है। चलो जल्दी, नाई तब अब्बे समय सुकाल खूब निक के तोहार होइ जाई। मनफाला हेरत ही, ले आओ, होइ गए बंटाधार, कुल गुड़ गोबर होइ गए। हे दुरकुल्ली भैया, जाओ कह दियो कि हम मिलबे नाई किहन। हेरत हेरत थक गए, लेकिन हम नाई मिलन है। जाओ भैया, जाओ, यही मेर उनसे कह दियो, खाली 1 घंटा रुके, हम संझवा भरे में पहुँच जाब अब। नहीं, नहीं, ये बिल्कुल नहीं हो पाएगा पांड़े फुफ्फा। पूरा चौहद्दी जानता है कि धुरकुल्ली पांड़े कब्बो झूठ नहीं बोलते हैं, आज भी नहीं बोल पाएंगे। हम जाकर मनफैला बुआ से साफे साफ कह दूंगा कि पांड़े फुफ्फा बगिया के अंदर चमफुलरा के साथे आराम फरमाए रहे हैं। बाकी तू जानो, तोहार काम जाने। अरे नाही हमार लाल, तू कौनी मेर बतुआए चालू कर दियो? मने तू यतना नीक मनई हौ, श्रेष्ठ, बुद्धिमान, समझदार, यतना स्मार्ट हौ, देखे सुने में यतना सुन्नर बाट्यो, यतना काम नाई कर सकते हो तू? जाओ कौनो मेर के वन्है 13 9 22 पढ़ाए के घरे पठाई दियो, बाकी यका यक झूठ बोले खरती तू जवन कहबो तवन तुहें दे देब धुरकुल्ली। जवन तोहरे मुँह से डंडिया जाए तवना पेश कर देब हच्च दनी। फिर वह बात कही तू कि हो अंट संट वाला, मने धुरकुल्ली पांड़े से तू पाप करावा चाहत हो? ना, ना, ना। राज रियासत दे दियो तबो धुरकुल्ली पांड़े झूठ नाई बोलिहैं कौनो कर में, जो कहना तवन साफ। मान ले सारे, हम एका खूब नीक के जानित है कि राजा हरिश्चंद्र के छठई औलाद तहीं हुअसु, जौन चिरौंजी लाल पांड़े के घर मा जन्म लिहिसु है। लेकिन भैया हमार, केहू का जीव जिंदगी बचावे खातिर जवन झूठ बोला जात है, उ झूठ नाई हुअत भैया। तू जानत हव, अब्बे का कह देबो तो तोहरे बुआ हमें जिंदा नाई छोड़िहैं। तब आखिर हमार जेरा बचाई तोहार धर्म है भैया, धर्म से विमुख ना हुआ तू धुरकुल्ली। वो कुल मैं कुछ नहीं जानता हूँ पांड़े फुफ्फा, मैं जौन अपने निगाह से देखा हूँ बोलूंगा वो है, बाकी तू जानो तोहार काम जाना है, मैं जा रहा हूँ अब यहाँ से। चमफुलरा, ई सार नाई मानी, कौनो कर्मे नाई मानी, सारे का हम जानी था बहुत पहले से। एक काम करो, तू हियाँ से उठाओ और बगिया के पूर्व लंग से निकरो जाए कर, पूर्व से जायू, हाँ, नाई तो हमरे साथ हमें आई जाओ पीछे पीछे पूँछ पकड़े। हम अब जाए दो ही लागे, अगर मोहलत पायन तो आइब, तब फोन फान करब, और नाई तो भाई आज के तो कौनो हमें लागत था गलत साइत में हम घर से डंडियाए गए रहन। अरे तो बगियवा तो तू हम्मे दे दिया है ना पांड़े जी, अब वहाँ हम रही चाहे जाई, वो हमार मर्जी है। तू जाओ, जब टाइम मिली तब आओ, हम यहीं बैठब। अरे तो एकर माने यही लागे तू कब्जा उब्जा करे के तैयारी में यहाँ हो। ठीक है भैया, तब फैलाओ अपन डखना पखना, हम जाई पहले निपटी वसे। का हुआ मनफैला? अरे कहूँ तो हम तेका चैन से बैठ ले दिन कर, हाँ? कह के गए हैं कि जाइत है बगिया रखावे, कुल गाँव भरे के लड़के टिकोरा झोरे डारत हैं, आखिर नुकसान हो जाई तो कुछ पाइबो तू? आम इमली रहा चाहे आग लागे बर जाए, वसे हमें कौनो वास्ता नहीं है। हम जवन कही थे तवन करो तू पहले। नैहर दिन के जवन बियाह तू फाइनल किया है ना, परीक्षा वरीक्षा लियो, का लई जाओ वापस कह के आओ, वो बियाह आज के डेट में कैंसिल होई। हमरे नैहर दिन चाहे जिंदगी भर रड़ुआ बैठा रह जाए, उनका वह जगह ही बियाह न करे दियब, न करे दियब, न करे दियब। हाँ, हम तो कुछ और ही सोच के परेशान रहन। हियाँ तो दूसर रिकॉर्डिंग बाजत बाय हो। धन्य हो प्रभु, धन्य हो, बचा लियो, बहुत नीक टहल कियो तू परमात्मा। वहरिया का ताकत हो, जवन कही थे तवन करो। यही लगा दे, गाड़ी उठाओ और जाओ बियाह कैंसिल कई के आओ। मने यतना नीक बियाह हम तय केहे बाटेन अपने लड़िका के, जस चाही तस सुन्नर लम्बी चौड़ी मेहरारू बाय, यतना बढ़िया प्रतिष्ठित परिवार है, धन संपदा के कौनो कमती है या नाई है, आखिर वका काहे कैंसिल करवावे चाहत बाटू तू मनफैला? वका कुल हमें कुछ नहीं सुने के, चाहे कितना नीक परिवार हुए, सोने बना हुए, वह जगह ही हम अपने लड़िका बियाह न करब। अरे तो कुछ कारण बताइबो हमें, आखिर बियाहवा कैंसिल करे के पहले कुछ तो उन्हें बतावहिन का परी कि ऐसा कह दिया बियाह नहीं हो पाई, कुछ न कुछ कारण बतावे के परी मनफैला। वकर कुल के हमें कौनो परवाह नाहीं, कुल जवाब सवाल तुहैं दिए लेखे तू जानो। हम तो खाली यतना जानित है कि तू और लड़किनी के महतारी यक्के दर्जन पढ़त रहो। वह घर मा हम अपने लड़का के बियाह न करब, न करब, न करब, चाहे जवन कुछ होइ जाए। अरे तो वमहन कवन बहुत बड़ी आफत होइ गए मनफैला? उ पच्चीसन साल पुरान बतकही हुआ, जब पढ़त रहन तब पढ़त रहन, आज 25 साल होइ गए वन्हें देखे सुने, तब अब कवन फायदा है कुल बात के है? या सहज ऐसा है, बियाहवा करे जरूरी बाय। 30 साल का लड़का होइगा, कब तक ओका बैठाए रहा जाई हमरे लोग? जब तक आपन कौनो फैसला न ले लेई, तब तक तोरे समझ में नाहीं आई का? ना, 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 ई कुल 13 9 22 हमें पढ़ावे के प्रयास न किहो पांड़े तू। हम तुहे खूब नीक के जानित है। तू लड़का के बियाह नाहीं करत बाटो, तू आपन जुगाड़ सेट करे में लपटियान हो। और हमरे जियत जीव ई ना होइ पाई कौनो कर्मे। शराफत से गाड़ी उठाई लियो और जाओ बियाह कैंसिल कइके तब आओ। वकरे पहिले तोहे पानी न दियब पिए का और काव कही फाजिल। तोहरे खिलाफ में जाए के हम कहीं का सकित है मनफैला, जवन तू चाहो तौने हुए भाई। ठीक है, तब हम जाइत है, बियाह उआह कैंसिल कइके जस हुए तस तुहे फोन कइ दियब। हाँ ठीक है, जाओ यही लगारे निकरो, हम तोहरे फोन का इंतजार करित बाय। हाँ तो ठीक बा, तू 1 घंटा इंतजार करो, हम संझा भर में कैंसिल कइके वापस आइत है। हमार तो सारे सोचिन के हाड़ काँपि ग रहा कि लागत आज बाज गयन, वकील मामला कुछ दूसरा रहा। अब गजोधर पांड़े चलत हैं बगिया में मौज करिहैं, बियाह गवन जब होई तब देखा जाई। अरे फेंक देहला थरिया बलम गइला झरिया पहुँचले कि ना, उठे जिया में लहरिया पहुँचले कि ना। हेलो, हाँ चमफुलरा डार्लिंग, वही लोकेशन पर पहुँचो जहाँ भिन्नहीं मिला रहन। गजोधर पांड़े तत्काल हाजिर होत हैं तोहरे सेवा में। अरे नाही भैया, थोड़ा गर्ज बाज गए रही घरा हमरे, वही खट्टी हमरे मलकिनिया बलाए रही। अब गर्जिया घुसुक गए, हम एकदम तैयार होइ गए। तू पहुँचो, पहुँचो तत्काल, हम वहीं पहुँचित है। अरे तुहे बगियवा लिएक है कि नाहीं लिएक है? जाओ तो बगिया से तुहे प्रेम मोहब्बत हुए तो तत्काल पहुँच जाओ, नाहीं तब बात खतम करो यही लगारे।